इनका से कहाँ ठंडी गर्मी का एहसास होई। जवन पुराने जमाना में रहा है, महुआ लहटोरा खाए पी जात रहा। लेकिन अब मेहरारू कहिया ई का होए? उहइ जानू माई, उहइ बतिये, तबे तो मनइया आधे उमरिया मर जात हैं। तबे मर जात हैं। का करबे माई, पहिले जमाना सोचे बड़ा दुख होत है। पहिले जमाना कैसे रहा है? पहले जमाना कुल एक रही। बारात उरात जात रहे सब, 4-5 दिन पहले से भीड़ भगवान बटुर जाए। और का? अब तो यहरी गए, वहरी बराते में, भैया बराते में तोहरे घर है, ज्यादा ही घरे हो। और का? रात भी मुश्किल से रही। हाँ, ना मुश्किल से रात। यही भाग लिए। हाँ, हाँ। जमाना बदल गया। तो पनी पी माई, माई पनी पीबे? पनिया लाओ माइक भाई। माई पनिया पी जाने, पनिया पी ले, गर्मी बहुत तेज जाने। बहुत गर्मी पड़ रही है। ऐसे गिलास पी लो, हाँ, पी ले। भगवान पी ले। इतना जमाना खराब हो, लड़के बच्चा बच जाए, भाग गया था। और इतना गर्मी। पनिया ले माई। अरे राम, माई थोड़े धीरे धीरे पीऊ। पुरनिया के देखे माई ने हमरे बड़ा जोनो सील लागत है। ना बोले, पनियो लेबे? नहीं। कैसे आइन माई हो कुछ? माई, ये बाटे, कैसे बाटे, भले भले बाटे? अब तो जैसे जोन लाग रही, अब ठीक बा? अरे राम। इतना तेज का पिए लागू? इतना तेज जे पिए मार लागत है। और तो ये भले बा ना, ना तो ये गोड़ोड़ो मिजत है। ना तो ये अब हम भात खात ही, ना तो ये हमार गोड़ मिजे। ये बतिये बे। लड़कियां लेहरी के शादी बियाह कइले तो अपने नानी माई के लिया के साथे चला जाएंगे परदेस। बूढ़ पुरानी उसे पर के मारे। छह जीव से बाटे। दिन रात तीन परानी से, तीन परानी से। अरे राम। बड़ी दशा खराब हो जात बा। ई दुनिया रहे हुए ना जानू। जैसे केदारनाथ में आए रहा ना भूकंपवा, वैसे अपने यूपीओ में आए।